तो शादी करे के तैयार होइ गया है ना, कल आवा अपने बिटिया के लिया के ना, लड़की देख ला। हाँ, और का, आवा लड़की देख ला कल, और देखे के बाद चला मंदिर में बियाह करा दे, अगर पसंद होए तो। ठीक है चाचा, कल हम आ जाबे लिया के बेटी के अपने। ठीक। हाँ, चल, नमस्ते। देखा, हम कह रहू ना, हम लड़किया देख का आई है, लेकिन लड़कवा के एक्खे बिटिया बा, इनका ओकरे बिटिया के देखभाल करे के पड़े। हाँ, हमार बिट्टी अच्छे से देखभाल कइ लेइहीं। भाभी, हमार बियाह अइसन लड़के से काहे करावत हऊ, जेकरे एक बिटिये बाटे? तोहार इतना देखुआरी होत बाटे है, कौनो लड़के तोहका पसंदइ नाहीं करत हैं, त का करेन बियाह कराई? देखा, लड़किया एकदम ठीक बा, भले दुआ आया है, लेकिन उतना बढ़िया लड़के हेरे पउबू न केतहूँ। और बहुत अच्छा बा और बहुत संस्कारी बा। देखा, लड़के चाहे जैसे होई, हम बियाह कराई देब इनकर। भौजी, अगर हमार माई बाबू जियत होतेन ना, हमार अइसन घरे बियाह ना कराई देतेन, ठीक है? अच्छे घरे हमार बियाह करौतेन। चुप मार के जहाँ शादी बियाह करावत ही, उहाँ कइ ले, और ज्यादा बकवास जिन करा। चला अंदर। चाचा, नमस्ते। खुश रहा। कहाँ गऊ है? देखे वाले आइ गए, पानी लेके आवा, दा इनका सब पानी पिए। तो बोलवाए दे लड़की, देख ले, तब जाए हम सभी। जा लियाओ लड़की, देख लें। ठीक है। पापा, हमें मम्मी पसंद है। बिटिया जब तोहें पसंद बाटे, तो हमहू पसंद है नहीं। भाभी, इनकर इतनी बड़ी बिटिया है और इनकर इतना ज्यादा उमर बाटे, इनसे हमार बियाह करावत हू? देखा बेटी, उमर नाय देखी जात है, कब तक तू घरे पड़ी रहबू? देखा, रिश्ता बहुत बढ़िया बा, इनकी के नाय मनई बहुत हेरबू ना, पउबू उबू ना। पापा, हम मम्मी से बात करे चाहत हई, बतियाई ली? हाँ बिटिया, जा बतिया ले ना मम्मी से तो। हाँ, इनका लिया गया, इनसे बतिया ले। आ बिट्टी। जा। ला, तू सही बैठ के बतिया, हम आवत ही। मम्मी, जब तोहार पापा से शादी होए तो खाना बना के खियउबू? हाँ, तोहका हम बढ़िया बढ़िया खाना बना के खियाउब। मम्मी, जब हम स्कूल जाब तो हमें नहा धोआ के तैयार करबू? हाँ बिट्टी, तोहका नहाए धोए के तैयार कर देबई। मम्मी, तू हमरे पापा के छोड़ के कबहू न जाबू ना? हाँ, तोहरे पापा के छोड़ के हम कबहू न जाबे, तोहरे पहिलकी मम्मी के जैसन ना यही। ठीक है मम्मी, तब हम जात ही। पापा, ये मम्मी बहुत अच्छी है, इनसे शादी कर ले। हाँ बेटी, हम इनसे शादी कर लेते ही है। ठीक बा, तब चला भैया, नहीं मंदिर में कराए देई। चाचा, चलते हैं, तब कल आउब वहीं ना। हाँ, ठीक, जा। हाँ, नमस्ते। नमस्ते। चलो।